रुपया किलो, 50 रुपया किलो, 50 रुपया किलो, 50 रुपया किलो भैया, 50 रुपया किलो, 50 रुपया किलो, 50 रुपया किलो, 50 रुपया किलो। का बेचत हा? अंडा। अंडा ना है, ई जौ है। जब तू जानता है जौ है तो का करे पूछता है? देखो लेने भाग आई हैं। अरे हम 1 लीटर दे देते हैं। 1 लीटर? हाँ। 1 लीटर नहीं है, लीटर में मिलत है, तौल के मिलत है। अच्छा, कै रुपया किलो देता है? 50 रुपया के एक दाम। और 1 किलो? 1 किलो 50,000 के। अरे तोरे ई जो हमरे कुड़वार में तोरे ऐसे 32 जने बेचत हैं। तो जा, हमसे लइ ला, का करे हियाँ आया? अरे हम तोका यार जानी पहचानी थी, सोचन चली हो नहीं लगा। तो यही तान हम तुम्हें सस्ते में देता ही। अब सस्ते में देता है कि लूटता है? लूटत ना है ना, सस्ते में। जा और जा देखा, 62,000 रुपया किलो है। 62,000? और का? का बात करता है? 62,000 में है, लेत हुआ ले, नहीं तो जा भागा ही। यार हम सोचेन इतना कुरए यार ढेर के आई छुआ तोरे ना के लेकिन, लाई। छुआ ना। यार ग्राहक को छुओ ना देबा। हाँ, छुई के ना, देख के ना लिए के। तो का खोल के लेके है? हाँ, बस तौल के। अगर देखा ना, चला। देखा ना, मुहारी करा, बात करा हमसे। अरे भैया, देखम न, कैसे लेबे? तो न, देखे बिना लेत होत ले, नहीं तो चला, तू आए। कहा कहूँ लेबे न करे। कौनो बात ना, ना, तू जा। तू ऐसे लइके ऐसे बैठा रहबा, ऐसे सड़ जे देखत जा। ए बे, रुक। जिंदगी में तहा जौ सौ ना बिकाए, चला देखित के लेत है। सड़ जे ही गंधाए। जा, ले, जा। कहाँ है? जा। गंधाए, अपन डब्बा ले। चला बटोरी घरे चलिए, बहुत लेट हो गया बाजार। क्यों ले हुए ना अपना चली। बहुत महंग लागत है बेचे ला। क्यों ले हुए ना? दाम। चला भाई। ना यार, पूरे महंग बेच दे लागत है हमें। पूरा। भैया। का हो? कहाँ जाता? घरे बाजार रही, आज बाजार से लौटा ही बेच के, तो तू का जाता है? इनमें का भाई? जाओ, हाँ, जाओ। बिकिया का? बिका है, इतना बच गया, ढेर लग गया। इतना बच गया तो ना, जा ना, यही लखा तू भले मिल गया, ये लखा हम जाए के पेशाब करे, आवत है। ये यही भाई जी तो रखे रहा है। हाँ, हाँ। वो कहे ना, हम जाते ही पेशाब के आवत है। ये बैठा था। बैठा। खुदरा लागत है। अरे भाई, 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 क्या भाई, भाई, क्या? हाँ यार, बढ़िया। पेट साफ हो। मैं बहुत जोरान। यार, इन्हें लखवाए रहे गठरिया, उठाए लइके का। देखी यार, लागत है यार, बड़ा चोरी चोरी, साला दिमाग खराब कर गया। पूरा इतना महंगा रखे रहे सब। देखते हैं, सारी चोरी हो गई, हराई गया। चला भाई, अबे इतना महंगा बेचो कि तू महंग बेचे तो सामान चोरी हो गया। जात की।